राम राम रिश्तेदार। राम राम, राम राम, राम राम, राम राम। तेल लिहा बुजरी के 4.5 लाख का जमीन दिवाया और वहाँ गए कब्जा ले तो लात चाटे भगा दिया हमका। के अड्डे भगा दिया सो? अरे यार, जौन गए रहन हुए तो अड्डे, वहाँ गए बगली वाला हमका भगा दे, कहत कि तुम्हारी जमीन है ना वहाँ यार, तू सबे यार एकदम आती कह दिया यार। अरे यार, हेकरा यार, तोका इतनी वीआईपी देवाए हाईवे किनारे, लेते ना का छप्पर फाड़ के पूरे जमीन। रिश्तेदार है, तोहका पेले के मिला रहा थी का? तीन देहा बुजरी का। अरे यार, रिश्तेदार से न कमाता हूँ, कैसी कमा बुजरी का? और तू वाले मार दी है का? मतलब दोनों जने मिल के, अरे बताए होते हैं, 10-20 हजार तोहका सबको 20,000 दे दी। अरे यार, 10-10 हजार में का झाँट गरमाए दोनों जने का? अरे तो यार, ना गरमाए तो का करबे, पेल देबे रिश्तेदार हो के यार, जहाँ मिले वहाँ रिश्तेदार है के तू पेल देबे। अरे यार, 4.5 लाख का लेहे, हम बेचबे अब भाई, तू 10 लाख का बिकाए। अच्छा, ये बतावा, तू दोनों जने मिलके सिर्फ रिश्तेदार है का लगा रहा था पेले में? अरे बस वो रिश्तेदार से न कमाता हूँ, कैसे कमा आप, बहरवास उस कमा। अरे यार, तो रिश्तेदार से कमाबे तो यार, वो कब्जवा देवावा, बतावा, तीन टाली ईंटा गिरा डाए, मोरंग गिरा डाए, और गए जब कब्जा ले तो भोसड़ी के हमका भगा दीस यार। अरे, तो यार भोसड़ी को का नाम बतावा जरा हमार। अरे नाम बताए, कहे साहब तो उनका पेला फाट जई है। नाम बताए रहे। अरे यार, ये डेराए के लागत चला है न, कुछ बोले वोले ना हो। अरे यार, जब बतावत है, हुआ गए यार, कहे तो तोहार नामों तक बताए, एनहू के नाम बताए, एनहू के नाम बताए, दोनों जने के नाम बताए, कहे ना आवत साले इनका दोगला कहूँ का, उनका पेली फाट जा, जमीन हमार, और वो सब बेच नहीं है यार। अरे उनका गाँव मार ले हम। चला, बताओ, बेचवा दीन जाए फिर से। अरे अब एक बार 4.5 लाख रुपया पेले, और अब दोबारा ऐसा पेला का मुच्छिन्न हो जाए, बस अब ये रह गया है। देखा वर्मा जी, आराम से, आराम से। हाँ। अब तू फिर बिचवा दे, लेकिन नहीं, अब की मोट यार, बेचवावे चक्कर का पड़ा, हमका लगता है तू सब मारबा उछिन्न हो जाब, अब की तो हम रोड पे आ जाब यार। नहीं, अब तू ना। सबे सुना पहले, अब रिश्तेदार वाला काम छोड़ दे, हम तोका जौन बतावत है एकदम समझ जा। पटेल जी समझ जा, अब दोबारा अब रिश्तेदार का फंसावे नहीं, ना जा यार, तू सबे यार मारा हाथ पैदा है यार, ब्याह शादी हमका करे के रहने यार। अरे यार, ज्यादा फंसा दे का तू? फंसाए ना है यार, बेकार तही बेचवाए दीन जाए, इनका परेशान है अबे तुरंत। अरे यार, देखा इनसे बतलाते हैं, टाइम लगा। कहाँ बिक जाए फिर से? फिर से बेच देबे? हाँ हो, अब वर्मा जी, रिश्तेदार के पेलबे? अरे यार, अब पहले अबे तुहिन के पेल ली, ओकरे बाद दूसरे के पेलम। अरे यार, तो आप कसम भगवान, मूड हमारा खराब होता है, तोका कसम से बतावत है, रिश्तेदार ठहरे, नहीं तो हम कसम से तोका सब पेल देते, जान ला, जो ना तू सबे करम करता। अरे यार, अरे यार, यार, अरे यार, बिक गया। अरे यार, आज हमार रोम रोम खड़ा हो गया, कसम भगवान, घरे मेहरारू हमका डांट भगा, खाना ना दे 2 दिन से, पूरा पैसा का ऐसी तैसी कर डाया। अब हम चली रोड पे फिर भीख मांगी, अब फिर से कमाई इकट्ठा करी 4.5 लाख रुपया। जा, तो जा, सबे यार बाकी 50,000 दे दे, यार, तो ऐसे पैसों पिए खाम सब उड़ गया, अब चला कहीं बेचा जाए, मिल जाए इनका। हाँ, परेशानी 50,000 दे दे, बिकवा दे। चला ठीक है, हम 4.5 ना है, अब ओकर लेबे 10 लाख रुपया, हमार जमीन बेचवा जाए, जो उन्हें रिश्तेदार पेला। और सुना, तोका बता देते कि कस्टमर है, ओका जाके पेला, वो जोन हमरे बहनिया के सदिया ना भे है, ओकर जोन चचवा है, बहुत मोटी मुर्गी है, जाके पेला, और हमका कुछ ना चाहे, हमका पैसा चाहे, चाहे अब जमीन के तेल ले, और हम कुछ ना जाने, इससे ज्यादा और अब हमसे बुलवाया जी। 5,000 ले ले। और दोबारा हमसे मिला, पैसे लेके मिला। 5,000 ले ले, बस तू। अरे 5,000, 4.5 लाख की बात होती है तू यार। अरे चल, हम तो पगला जाबे, हम समझ ले, तो कह सकबा, अब चाहे जौन हो जाए, हमका पैसा जल्दी जल्दी चाहे। लेकिन 10 लाख का ना बिक पाए, 2 दिन में कहाँ डबल दे पाओगे यार? हो गए यार। 60,000 एक्स्ट्रा दे देंगे बस। हाँ, 50-60 हजार में। हाँ, दोनों जने गोली इतना देता है। नहीं यार। अगर अब की गोली देहा, कसम भगवान तोका सबको बतावत है, हमारे एक रिश्तेदार है, जग्गा है नाम। अच्छा। हाँ, बहुत बड़ा बड़ा काम करे यार। अरे यार, अच्छा की करे, अरे यार, अरे यार। जोर अरे यार, अरे यार, यार, रिश्तेदार हो, गोड़ जिन छुआ। गोड़ जिन छुआ, जोन कहा थे, तोका सबका अब हम ही ठिकाने लाई थी, जानता है? ठंडी के महीना है, ये ठंडी के महीना में लगवाओ तोका सब। यार, ये कहा हो? तोरे जिम्मा पर, तोरे जिम्मा पर छोड़ देते हैं। ना रिश्तेदारी के तेल ले, और ऐसा पेली तोहका हो जाता है ठंडा। कुछ ठीक है ना? चला बिक जाए तो है, परेशान ना हो। हाँ, चल दे, हाँ? चलते अगली बार मिला, हाँ? राम भैया। अरे जा रमवा का करी, डाल ली अंदर वो, पिछवाड़े में बना के बत्ती। नहीं यार। 4.5 लाख बना डाए यार।